कहाँ आध कुआर आ जात जाते हैं, हमरे जी को छुट जाते हैं। हमार पतोह बहुत ताना मारे लोग, ओका इतना हम बोली थी, ये कहे कि दुआरे नहीं आवत है इनके बेटवा का। अम्मा, चल भैया, का बैठी, खाना वाना ना खाबू का? रोज बैठ के ही दुआर झाँकी थी कि आज कुंवरवा आवे, वहाँ भी कहीं संझा का आओ, तब से आज 3 रोज हो गई। पता ना का विचार उनके मन में चलता कि गौना वाले भटकाए दिन का लागत है, समझ ही नहीं पावत है का बात है। आज आ जाती तो ठीक रहत, आज बैठी है जौन बाटे, काम होइ जात है एकर जौन बा। देखो तो आखिर आज के होइ जात है। तो परेशान होइ गई, कहीं कब की जौन बाटे। कहाँ आध कुआर आ जात जाते हैं, हमरे जीव को छूट जाते हैं। हमार पतोह बहुत ताना मारे जौन बा, ओका इतना हम बोली थी, ये कहे कि दुआरे नहीं आवत है इनके बेटवा को। बहुत परेशान। अम्मा, चल भैया, का बैठी, खाना वाना ना खाबू का? तोहरे खानवा के लाग बा, या दिमाग खराब बा, 4 दिन से रोज बैठत है देखुआर लगा। तू ऐसन बैठू देखुआर, ऐसे मुँह ताक के ऐसे लखत रही। अब का करी? का करी? 4 दिन से मुँह बोला ले हो, बेटी चली आवा, आवत है देखुआर। तो का कही, बहाने नैहरे रह गया, तो 4 दिन रह के रह लेती है, तो तोहार अकाज हो जाए। आवत रही थी नैहरे, जैसे आई तो नाही, हमारे इतना काम अकाज पड़ा, अचार खटाई बनवाई के बाटे, सब काम पड़ा बाटे हमारे, उसे बोला लू का फिर चली आए। हियाँ हमरे बेटवा देखुआरी झूरा पड़ा, तोरे अचारे खटाई पड़ा बाटे। और का? हाँ, जितने तोका हम मारी, उतने तू जौन बा मुड़े पाए चुरे लागत हो। वो हम साड़ी ओड़ी मंगाए, धर धर देवाए दू भौजी का। ई नाही तू एक ही मंगाए, एक ही अपने बरे, एक ही हमरे बरे। ओका ना मंगाई इतने तो कुछ कमवे न करते। तो जैसे तू जानत ना आया हो, हमरे खर्चा लगे चल ना बढ़ गई। तोहार दाम तुरंते दे लागत है कि दीदी के मंगावत ही, हमका काहे ना मंगावत ही? दीदी। अब बोलाओ ते अबू न, अगर तू आए हो तो तू पैसा बच ही जाता है। अच्छा। हाँ, तो आए मार्केट चली जा तू, बिया घामे में हम कहाँ जाए बाजार करे? वो तो कहा रहे दीदी, मम्मी कहा सब रही, हमें भेज दे रहे ना 8 बजे। 8 बजे कौन दुकान खुली रहा था? हाँ, पूजा करके आए, चाय दी, चाय पी ली, ओकरे बाद तुरंते हमको बाजारे भेजी ली। तो ना मंगाई सड़िया तो का? ना मंगाई सड़िया, मंगाए का मतलब आज 4 दिन से कहा देखुआरे ना आया हुआ था। यही चिंता में ऐसे परी जात है, झुरान जात है, देखत ना भूख लागत है, ना पियास लागत है, हरण होई बा एकदम से। समझिन ना आवत है, देखुआर का चाहत है। और कहे कि शादी हम जरूर आपकी यहाँ करब हम। हमें तो लागत है कौनो गौना वाले विध काट ना देहन। पता ना का गौना घूमे गए रहे का, कि पता करे गए रहे। हमका यह लागत है बिट्टी, क्यों विधकाए जरूर बा। आजकल जान तू, क्यों चाहबे ना करता, क्यों शादी बियाह हो जाए। मत लागत है रास्ते में क्यों कुछ कहे होए कि रजनवा ऐसे है, वैसे है। अबे देखुआर ना, और ऐसी कौन बात है, तुम्हारी एकदम तैयारी पूरी रही, चाय पानी नाश्ता कुल व्यवस्था करा रहे। देखत यार तुहू बोलवा ली वही चक्कर में। बोलवा ली ना, कोनो काम का ना उठा का। का करी बतावा, ना बोलवाई तुहू हेठी हो तक एक ठी मार बिटिया का उ दुल्हन न देखे जाए, हम ना जानत रही देखुआर ना आई मेरी मम्मा के। फोन का पता कर ले हो तू पहले। अब पागल यह का? फोन करके बार बार हमारी पूछब ना तो बियाह और न करिए उन्हें। सोचिए कि हमारी गर्जुआ ही है ये। जितना चीज हमका तोहार ढाके पड़े, मुँह ढाके पड़े, बिना ढाके तो पे बियाह ना हो सकत, जान ले। कुल घरे का कही, देखुआरे ना आवत है। देखुआरे ना आवत। अरे जब फोन बार बार करब हम, ये सोची इनके देखुआरे ना आवत, तब इतना फोन करे, कौन लड़के हम कमी है? तीन तेरह सब भिड़ा लेथिन जौन बा देखुआर। आजकल तो देखुआरो बहुत चतुर होई तो गए। नहीं के मर गया, उन्हें 4 दिन से लखत यहाँ, कहूँ और देखा। केहू आवता तो ना आए बा, एको तोहरो ससुर तो ना लहाए पावत, का बियाह लहाए दे, कई ले ओकर शादी। चल के अगुआ बन के अटक के मारे ना। तै अपने ससुरन कैती बोलत है। अपने ससुर का और का, बाद में कोसा चाहिए। मान ले तू सभे न कहबे, लड़की घरे वाले तो कही कि हमरे बिटिया के ले जाए भारी चूल्हे में झोंक दे। अपने नैहरे के तू बुराई करबू, झोंक देन, झोंक देन। का जानी तुम्हार बड़ाई कर तो तुम्हारे बिटिया तुम्हारे बुराई करे लागत, उनका ये ना समझ। बड़ाई करी थी कि बुराई काहे करबे? बतिया तो तोहरे हमका ये समझ में आवत है। पतोहियो कहत ये हम नैहरे जाबे, कहत ये तो देखुआ रहो चाहे भट्टे कोलियन जाए, हमका इतना नाय करे तो जइही ना, देख रहे हैं यहाँ हमका हम आए हैं। ई त बा, जहाँ तोहका देखिस तहाँ एकर घोड़ी सज जा तुरंते जो। अरे समावे न, एके लागत होने बनवा खियावे परे। लागत तो है ये का बनवाए के परे, खियावे के परे, रंग रंग का खइहें। एक तो बिट्टी तोसे कहे कि तू हियाँ सूट जिन पहिन के आवा कर नैहरे में, तो तू सूटे पहिनत हो। हम तो यूं तोहार देखी देखा हमार पतोह बिगड़ जाए, जौन अबे सुलक्षण से चलती आए, सवेरे गोड़ धरती है, पूजा भक्ति करती है, करबे नहीं करे कुछ। हम तो घर अपने इहे ऐसने पहिनी थी। इहे पहिन तू ही खराब करबू पतोह, और दूसर की जो ले वो तू खराब करबू। ना है, 5 मीटर साड़ी लपेट के के रहे गर्मी में, इतना गर्मी पड़ा है, पंखा हवा उधर ही ना आए बा। ओए तू एसी लगवाए दे घरे में। बताओ तू और खर्चा, क्यों जो कमवैया धमवैया ना है ना, हम ही जौन बा एसी लगवा दी, कूलर पंखा लगवा दी। और का? इतनी गर्मी है। अले ले आए हो जाती ना, अपन अपन कूलर पंखा अपन लगौती जौन बाटे। अब इहे सोचे ही कुल लिस्टवा एक लंबा खर्रा में बनैले पूरा जौन बाटे। केथा के लिस्ट? दहेजवा न लेबे का? एक जने के तो वैसे देखत या जौन बा कुछ ना मिला है। तो मांग ले कुल चीज, लिस्ट पकड़ाए देबे तो नहु का आसानी रहे देखे में, समझत या? और लिस्ट में एक सोचते कि एलईडी लिख दे, फ्रिज लिख दी, पंखा दू ठी लिख दे, दू कमरा में पंखा बनाए लगा बा ना, एसी लिख दे। कुल लिख दे, हमें कितना दियो? तू अपने बिना रोवे लागा पर आवे बात कहाँ चलती है? अब लिस्ट पूरा तैयार ना है, तब से तू पहले ना सकते, मऊ अब घरे जावे ना करे, लिस्ट बनाए के पठाई दे घरे में। बहुत तो लिस्ट अरे हमार मती मारी बा तोरे सामने हम लिस्ट के कही, तू हमरे बिटिया हो कि हमरे उचित भी कर दिया, तो है ले ही ले लगा रहा, तो जा जा आवत है, कुछ न कुछ लेके जाती नहीं है। तो फिर हमारे घरे एसी ना लगावा दे, तो तू एसी तीन कमरा में पंखा ना लगावा दे, लगाई लेबे। इहे सुने बिना हमार जियरा बहुत पगलान रहल, वही बिना हम लिस्ट बनवाए रहल। लिस्ट बनवाए। जानू, इहे सुने बिना जियरा पगलान रहल। बहुत के वो बिटिया है। भाई पतो कतो पीछे से आवे तो सुन ले, का हमारे जाए तोरे। भले सुन ले। भले सुन ले। कम से कम पता तो चले कितनी हमार सास लालची है। सास ना लालची बा बिट्टी, तू आ। हाँ, सास अगर और कुछ ना कहा, तू ही मांगे बिना दौड़ी रहा तू हर चीज। जितने तोहार मुंह भरे जाता है अचार खटाई सिरका से, उतने तोहार जौन बा जीवे खातिर बढ़ी बा कि इहो ले ले, उहो ले ली, उहो ले ले। अपुअत कहत है, बहुत के बिटिया होई, जो जैसी मांगबू, कहाँ से करी हो? फ्रिज, कूलर, एसी, दू ठी पंखा एक्स्ट्रा। तू ओकरे कहती है, हमरे कहती है? तोहरे कहती है। ऐसे बोला जात है? बतावत ही ना। एक दाँव बियाह भए बाद कुछ मिलता उलता ना जानू। इम जौन ऐसे खींच लेबे, वो खिंचाई जाए, ओकरे अलावा कुछ न मिले उनमें। तो बना ले फिर लिस्ट अपन। लिस्ट तो बनवे के पड़े, जौन बा कौनो भी हालत में जौन बाटे लिस्ट बनाई ले। अब देखुआर आ जाते पहले, तब तो कुछ बात बनते। का जानी के बताए दे बा का कुछ, कौने चक्कर में उन्हें ना देखात ह जौन बाटे। आज फोन कैली का कहा तू तो? कहा तो ही कहीं पता कहीं आवत हो, आवे मर गयो नहीं भाड़ में जाए। तोहरे सबके जाते हमरे बेटवा के बियाह न हो, तू आ पतोहियो ला के ले आ, ओकर बियाह हो गई जिनका है जौन बा। अब कुछ तो गाँव वाले लख ले हैं, उनहु ना चाहत हैं, का जानी कौन पट्टी उन्हन के पढ़ाए दे हुई है। का बताई, बहुत परेशान है जौन बाटे। फोन कर पता कइला। कई बार बताई रे, फोन कर तो हेठी हो जाए ना हमार। तो का बीच में बात करत? जीव ना मानत है ना, एक मन कहत है कि का कही, एक मन कहत है का ना कही। काव कही, काव ना कही है, कहूँ बस। तोहरो अकाज होता है। हमार अकाज तो होता ही है, का 4 दिन हो ही गया यार, पाँचवा दिन आई। चला ठीक बाटे, कुछ करी जुगाड़, नहीं ते अपने ससुर को फोन कर दे, कह दे का देखुआर ला हमें। अब दो ठी आ गई है तो हमें और रह के है, इतना देता हम कह देबे कि इतना संकल्प है यहाँ तो कुछ और बात अच्छी बन जाए। अब तुम ही बात करो, हम ना करब, हम ना करबे भैया। ना तू काहे करबू तू? अपने भाई भला थोड़ी के तोका तो घानी घानी लेके चाही कि अम्मा एका दे दे, ओका दे दे, मंगताई में तो उतारू रहत हूँ। का जानी का दे दूसरा का करे। का ना दे दी तोका जौन बा, पतोह को इतना ना कहे जौन बाटे, तोका महंगी साड़ी मंगाए आई, उनका हल्की साड़ी मंगाई, इतना ना सोचू तू जौन बाटे। दिही साड़िया तोका ना आए। देहे वो दिन तो हम कही, देहे ना हम।